टिल्लू बहू, ए टिल्लू बहू। का दीदी? अरे बहिनी, कहाँ बाटू? आया बाटी, आओ बैठा, आवा, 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 आवा। अरे का देखत हऊ? अरे दीदी, काव करी? और भले हो? अरे, अरे, गोड़ जिन धरा। हाँ, भले ही, हम बैरवा लखत ही, लेकिन कब दिखात ही नाहीं ने। अरे भाई, माथ धोए का है, हम करस कराम खैले ही। पलट गे रहे हो का? हाँ, हाँ। अच्छा। और दीदी भले हो? हाँ बहिनी, भलेन बाटी। हाँ। हमहू काम धाम, काम हम कई के ना घरे के निपटाए के आवत है। हम कहे चले एक मिले बड़े दिन बाद आऊ, आज कई दिन बाद। बात तो सही है। असल जानता हूँ, करवा चौथ नचकाए की बात है। उहे कुल व्यवस्था करत रहे। अच्छा है, वीडियो न बहुत एकर सब करवा चौथ वाला वीडियो डाए हैं, देखत है मार सब। करे दुल्हनिया ते ना रहते करवा चौथ? नाही जी, दीदी ना रहे हम। अरे बहिनी, करवा चौथ रहा करा, पति के लंबी उम्र बढ़े। बात तो सही है। का रही, 5 साल हो एक बियाह भए। लेकिन एक जने जनते ही हुआ। अरे जानता हूँ, हमहू ना मानत रहे करवा चौथ। हमार मनसेधू जानता हूँ, मरई कटका रहन। हाँ। मरई कटका रहन है, तब वही हमहू करवा चौथ उठाए लेन। अच्छा। तब उठाए लेन जानू बहिनी, उठाए लेन, तब से हमार पति के ना उम्र बढ़त चले जात बाटे। सही में? हाँ, अब जानते हो एकदम मस्त रहत, एकदम देखबू ना, एकदम अरे हमरे रहाई न देइहे, काव करी हम? अरे बहिनी जानते हो पूरा गाँव में तो भूखे रहत है। बात तो सही है। हाँ, देखे तो हाँ, उनका मोटुआ बहू रहत ही ना, हाँ, जितनी पुरान मेहरारू है ना, सब भूखी रहत है। का का लागत है दीदी? देखा बहिनी, जानता हूँ, लागत बहुत कुछ लागत है। जेकरे पास जैसे सोपट होई ना, वही हिसाब से कितना खर्चा लागत है, बतावा। हम उनसे का कुछ, मान लो, हम कतन से जब ले दे लेबे, ना तो नहीं से जबरी के ले लेब सामान वामान, कैसे ना रह देंगे। जब यह बगर मनसेधू क उमर के सवाल पर हम भूखी रहबे। देखा टिल्लू बहू, जानता हूँ, खर्चा तो बहुत लागत है, तू जैसे खर्चा कई पावा। अरे तबो दीदी, का का लागत है, जानते ही हो, रहित ना आए हम। अब बिना पता के बतावे। देखा टिल्लू बहू, जानता हूँ, ऊपर से नीचे लेके पूरा सब नया नया सामान लेके पड़े। का दीदी, किस ऊपर से नीचे लेके? अरे जौन पहिन जात, ऊपर से नीचे लेके जौन पहिन जात है पूरा सामान, जैसे नया पायल लेके पड़े। अच्छा, पायलो नया लेके पड़े? हाँ। आज जैसे गिलटी उल्टी, गिलटी के ले लेबे? नाही, बढ़िया सोना चांदी वाला रहे के आई। चांदी वाला? हाँ। अरे दीदी, बहुत चांदी महंग में समझ, तब तो मान लगा लेब तो जान ला कि बहुत महंग पड़ अरे जानते हो, हम तो ले नहीं है। अच्छा। हमार 60,000 परी है, हम हर साल लेत रही नया नया। लरियावा लू का? हाँ, हाँ, उधरे ही का। और जानता हूँ, नया चूड़ी लेके पड़े, नया बिंदी लेके पड़े, नया लिपस्टिक लेके पड़े, नया काजल लेके पड़े, क्या बात कर रहे हैं? नया झुमका लेके पड़े, नया साड़ी लेके पड़े। साड़ियो? नया बियाह वाला न चले का? अरे नया नया सब लेके पड़े, नया ब्लाउज लेके पड़े, नया साया लेके पड़े, सब नया चीज। दीदी, तब तो बड़ा खर्चा लागे। और गटई में का नया चीज। अरे मान लो तो बियाहवा के हमरे बा, मंगल उंगल सूत बा। ना चले, ना चले। फिर नया बनवाई? हाँ, नया लेन पड़े। एमे वैसे हवे कि जैसे नया लेबू ना, जितना नया चीज ले रहबू, वही हिसाब से लंबी उम्र बढ़त तोरे पति के। अच्छा। अरे राम रे, इतना बतावा, कितना खर्चा लागत होए दीदी? हाँ, तो वही कहा दे बहिनी, देखत देखत जैसे सोपट रहत है, वही हिसाब से कही देता। हमरे कौन दिक्कत ना रहत, हमार पति वो खुश रहत है, कहा से हमार लंबी उम्र ऐसे बढ़ाए रहा, ओकर बाद जितना खर्चा लागे, कर्जा चाहो काट लाई, चाहो जहाँ से लाई, लेकिन लाऊ, जानता हूँ बहिनी। लेकिन दीदी, हमरे तो एक मनबे न करिहे कुछ, हम का बताई? अरे टिल्लू बहू। जब बतावत हूँ, हमरो मन कहत बा रहा बदे करवा चौथ, लेकिन अब का करी, हमके जान न रहा, नहीं तो अब है, ये हमसे बात करबे हम, और न रह देही ना जबरदस्ती। हाँ, जैसे करवा चौथ, अगर बताऊ, अगर अकेले रहू ना, तो हमरे छता पे आई जाऊ, वही सब कही देखा जाए। दीदी, हम जाने तो नहीं तो ना कुछ। हाँ। का कहबे हम, कैसे कैसे का करबे, कुछ जाने तो नहीं तो ना, जैसे जैसे पूजा उजा कही जाते, का पूजा उजा में का लागत, तब तो लागत है। देखा, पूजा उजा में बहुत सामान लागत, जानता हूँ। हाँ। जैसे चुनरी भा, और मेटी भा, और चलनी भा। अच्छा, चलनी। हाँ, ये अरे, जौन ऑटो वाला चलनी धरे दी, दूनो काम दे का? ना, नाही, नाही, पुरान नाही। हम बतावत है, सब नया चीज लागत। चलनी का है, जिसके देखें कि तो बा मुँह। अरे, हमार कहे के मतलब, उनका देखबू न, जान ला, नया देखत हूँ, नया चीज से देखत हूँ न, तबे लंबी उम्र बढ़े उनकर। तो ऐसा ले लेबे, अगले साल चले। हाँ, हाँ। हर साल, हर साल बदले पड़े तोका। चलनी, ओकरे बाद मेटी, ओकरे बाद जानता हूँ, ये इत्ते इत्ते जौन रात उका बोलत हन का हो? हाँ, हाँ, गाड़ा, गाड़ा, हाँ, गाड़ा। हाँ, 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 बहिनी, वही गड़ाड़ा। और जान गाड़ा दीदी, गड़ाड़ा नहीं। हाँ, जान तो गड़बड़ा जात है ये। तो यही सब लागत है। कहो दीदी, तब तो मान लो पायल हो गई। मिनवो नया लेके पड़े तब तो। हाँ, जान लो, जौन जान मान लो अगर ले 10 तोला के पायल ले, हाँ। मीना होई के 2000 के। हाँ। कितना छेछ लागो। ये जान पिल्लू बहू, जानता हूँ, जितना चीज पहिन जात है वस्त्र में, सारी नया नया लेके पड़े। पूरा अंदर से नीचे तक ले, पूरा नया लेके पड़े। लेकिन दीदी, ले लेवे करब नया नया, हमरे एक जने मानिहैं ही है। अब देखा, उनका बताऊ, अगर उनका लंबी उम्र बढ़ावे के होए, तो भूखी रह जाऊ। हाँ। बात तो सही है। देखा बहिनी, हम अबे देख हम दीदी, अबे यहाँ आए रहे नो, आए है मोटुआ भौजी आए रहे। हाँ, हाँ। वो आए रहे, कहें तो लेनिए बाटे ना, करवा चौथ उठा ल, मलमास नाहीं लागबा। हाँ। हम कहा, "दीदी, रहे नहीं दे, काहे लागे, हमरे बिगड़े लागन।" कहा, "नहीं, नहीं रहे, मरे के नहीं तो का।" बात तो सही है। अब बतावा, मान ले, एक कई दिन तो भूखे पियासी रहे बा, उनके उमरिया खातिर कुछ भी मनई करे। जानता हूँ, हमहू नाहीं मानत रहे, हाँ। लेकिन तब माने लागे ना, वो जान बताए ना, मरे कट करन, एकदम हड्डी होइ गिरन, हड्डी। हाँ। हड्डी होइ गिरन, ओकरे बाद हमहू उठाए लेन, तब से जानता हूँ। कई साल से रहत हो दीदी तू? अरे, हमका 20 साल होइ गए लगभग, 20 साल से रहत है, मतलब तब हम आए ना, हाँ। गौने में तबही आए है, तबही से हम उठाए लेन। अच्छा। तबही से उठाए लेन। भैया तोरे बियाह में का कुछ रहन, अपने बियाह में का बीमार उमार? हाँ, बियाह में रहन जान तो बहिनी, एकदम दुबराए रहन, एकदम देखे लायक ना आए रहन। हाँ। हाँ, तब ओकरे बाद हमहू, मतलब, सब कहन, "तू उठाए ले, तू उठाए ले।" ओकरे बाद उठाए लेन जानता हूँ, हाँ। तब से उनकर हालत एकदम सही होई। अच्छा। हाँ, वही तब हमका विश्वास होइ गया, तब से हम भले उठाए ले। बताइ दे तो उनके बीमार होस पहले हम उठाए ले। हाँ, जैसे कौनो मानी बात ना होई, बीमारी रहे तबही उठावे, जैसे उठाए जात है कि उनकर जौने उम्र बढ़ई, यही नाते सब भूखी रहत हन। हाँ, लेकिन जानता हूँ, सामानो लागबे करत है, जेकरे बाद जैसे खर्चा रहे, लेकिन वैसा खर्च करत है अपन। लेकिन हम रहबै, अब की हम रहबै बस, चाहे जितना हो नहीं आवे, लेकिन हम रहबै। बात तो सही है। कैसे ना लेबै है सामान हम? हम तो सोचते हैं भूखी रहत है। नहीं दीदी, 5 साल होइ गए, अब की 5 साल लाग बाटे है, लेकिन हम रहित नहीं। हमरे हाँ बड़को जनी रहत हन, हाँ मझिलको जनी रहत हन, लेकिन हम ही नहीं रहित। हाँ, हाँ, देखा, वो टुन्नी बहू रहत हन, और वो हाँ, मुन्ना बाबू रहबे करत हाँ, वो रहत हन। तब उन रहबे करत हन, तू रहत हूँ। कहत रहे हमसे, हाँ। लेकिन हमका हमरे सोपट नाइन बहिनी दीदी, का करी हम? अपने मन से दे सुबियाई जाए। देखा, सोपट, देखा, कहू बड़वा नाइन, जानता हूँ? हाँ, दीदी। कहू पास सोपट नाइन रहत है, लेकिन जानता हूँ, कैसो कैसो कई के, कर्जा लई के कैसो कैसो भूखी रहत है। हम तो वही सोचत है दीदी उठाए ले, लेकिन हम अपने मन से धोख ना तो उठाए पर, लेकिन अब की हमका कैसो कितनो कही, लेकिन हम उठाओ अब की जरूर। हाँ, हम तो जानता हूँ। अच्छा यार दीदी, अच्छा हमका ई बताओ, जैसे दारू शराब पियत रही है, छूट जाए भूखे रहे पे? अरे छूट जाए, लेकिन देखा ई अलग बात है, उनका तू प्रेम से रखबू, प्रेम से कहबू ना। अरे प्रेम से तो रोजे ही कही थे। हाँ। हाँ, अब करवा चौथ वाला बात ना उठावे, आवत होइए कामे से तब कहबे उनसे। लेकिन देखा करवा चौथ में यहू बात बा। का? जानता हूँ, जौन दिन करवा चौथ रहे, वही दिन पति के बहुत मान करे के पड़त है। बात तो सही है। जानता हूँ, उनका बहुत मान करे के पड़त है। एक तो हमसे उनसे पटत ना है, ये जान हाँ, सबसे बड़ी बात। सबसे बड़ी दिक्कत यही है। अगर जानता हूँ, जौन दिन रहे, वही दिन जान ला एकदम कैसे मनाओ ना बोला, कुछ मुंह बंद करे रहा, और का करबे? नाही, बंद नाही करे के बा। अरे बंद ना करे रहा, ना तो मुंह से उल्टा सीधे हमरे निकल जाए। नाही, वही दिन जान ला प्रेम वाली भाषा निकल जाए। बात तो सही है। जानता हूँ, तू उधर आबू ना, प्रेम वाली भाषा निकले, वही दिन दूसरे जान ला मिलन होत है ताई, जैसे अब वहाँ शादी होत है, उधर दावत है, का जयमाल, ने? तो वही जान ला वही हिसाब से बा, यो तब चलनी देखी ता चेहरा ने। मान ला, होई गया। चला, एक दिन तो बर्दाश्त कर लेबे, एक दिन ना बोला, वो का करबे भाई? नहीं, बोला की बात है। अरे, जैसे दीदी ना समझू, हमसे उनसे एको मिनट पटत नहीं। हाँ। हाँ। लेकिन जानता हूँ, अगर उठाए लेबू ना, तब यो सब सही हो जाए। जानता हूँ। उनका दरुइयो छूट गया बस। दरुइयो छूट जाए। जब देखा अगर कामे से लौटत हन, लंड होई के लौटी हैं। जान तृष न लागे, क्रोध न लागे। हाँ। अब बताओ, जौन कमात हन, तौन उड़ाई देत हन, एक पैसे देत हन, लेत हन नहीं। बात तो सही। लेकिन, कहाँ से आए? लेकिन अब हमरे खिसिया ही लागत, हम हाथ होत उठा देत है, का करी? हाँ, लेकिन जानता अबे मानते लड़के बच्चा ना आई है, अगर लड़के बच्चे हो जाए, ये सहूर इनकर ये हाल रहे, का करबे हम, बताओ कैसे जिंदगी मा पार होए? लेकिन जानता हो, मंटू पापा ने, वो जान ले एकदम गाँव गए। अरे भाई, हम देखे। हाँ, गाँव है, गाँव। वही तो। रच्चो एको मतलब कुछ बोलते ना है, चाहे जवन करा। हाँ, तो चाहे जवन करी। भगवान तोहरे मनसेधू क ना, सबके मनसेधू दे, जिस मान मनसेधू हमका मिल गयो बाटे। दारू, शराब, गांजा के हाथ ना लगौतन, न हाँ, हम उनका स्वभाव अच्छा दीदी, हम जाने थे। यहाँ तक जानता हूँ बहिनी, एक बीड़ा, एक बीड़ा पान ना खाते। आवत है ना, बहरवा रही है, लेकिन खोखिए, जब देख ले खोखिए, तब मैं वो अपन घुघुट उघुट हाँ, भैया आए हैं। गलत नहीं जानता हूँ, ना देखते। केहू को देखते नखते नहीं, माने ठीक है, तोहरे का बताई, हमरे जान लग एकदम बेवड़ा मिल गए हैं और कुछ नहीं। हमारे जान काम में सही है, हमारे देखबो लंड होई के इहे पीक चढ़ाई थी। हाँ। अब बतावा, ई कौनो सहूर है, जब से बियाह पर मारे एकदम जिंदगी नरक भवा बाटे। एक आता है टिल्लू बाबू। लड़की उड़की अभी ना आए भाई, 5 साल होई। अरे का होई है, जब चढ़ाए के रोज आई है, का होई है लड़के बच्चे? लंड होई के अपना हा ओलरा रही है। तो लगे ना आए वाला तू का? नहीं। क्या बात कर रहे हैं? हमसे इनसे पटबे नहीं करत। पगलई हो का बहिनी, कैसे रहा तू? का करी रही ने? वो नियत किस्मत हमार फूट गयो बाटे, जर गयो हमार किस्मत और कुछ नहीं। अरे बहिनी, अगर हमसे एक दिन अगर न मिली ने, रहाई से ही नहीं आए होता है। बात तो सही है। अरे दीदी, दूसरे रोज जरूर मिले के आए। तू सही कहानी से, तू यही होने जा, तू बाहर होने रात। हाँ? आधी रात के ही कतौ नेरे रात के एक आध दिन तो बिना खान बीत जात है हमार। हाँ, अरे ती हमार ये जान लो दीदी, किस्मत खराब और कुछ नहीं। अरे रोवा जिन जानता हूँ, किस्मत सही होई जाए, तू एक अपनावा। करवा चौथ उठाई ले, तू अपनावा, ओकरे बाद माना, उ जान सही है होई जाए। चला अब क्यों उठाओ, कहा चाहे जहाँ से पैसा हेर के लाई, ना हेर के लाई, हम ही जब कर्जा ऋण काट और जानता हूँ टिल्लू बहू, पहले एका पूछा करा उनसे, दरुआ का करी पियत हनु, केथा नाते पियत हनु। बात तो सही है। अरे उनका शादी नाहीं भई रही तबे पियत रहन है। एक दिन पूछत रहे हो। हाँ। जानता हूँ पूछत रहे हैं। हाँ। हम ये जान उनकर का नाम बियाह के पहले कौनो लफड़ा रही है, कौनो से कौनो बतियात रहन है। अच्छा, फंसा रहन, अरे तब छोट बवाल भई रही। हाँ, छिनरा लगो करते हैं। अरे मारा। हाँ। कानी कहाँ से छिनरा मिल गया है, हम तो बहुत परेशान। हाँ, हाँ। ये जान लग, बियाह, हमरे बियाह के दिन पकड़ान रहे। हाँ। तबे से हम उनका लातन मुकर एक आध दिन मारी थे, का करी? अच्छा। तुम जीव बुझवाई ले हैं हमार। मतलब अब छोड़े नहीं आई? अरे छुटा है ढेर बहुत, बहुत बाने, मैं ये जान लग कि बाहरे का बोल रहे थे, रखवारिन में रही थे। तो बाहरे का लगे उला लेवे करा। बात तो सही का है। लगे उला ले, मुँह गन्नात रात उनकर वैसे चार गाँव गन्नात रात। अब ये गलती है, पर जो हरदम पियत रात में। तब? ये बती भी। वो चक्कर में बतावा, हरसन दारू, शराब, कोई मस्त रहत हैं। अब मेहरारू कोनो फिक्र ही नहीं। चला, कौनो बात नहीं और ये नहीं पता कितना निक रही वो। के? उहै जवन, जौने से बतियात हन, कितना निक रही हो, कितना सुंदर, हम खराब ही उनका। अच्छा, मतलब वही के उठम में हाँ, दारू शराब दारू पी लगे ना। लेकिन जानता हूँ, अब उनका समझावा करा, कही कि उ तो जान ला गई, गई। अब हम बाटी दुखे सुखे तोरे बाटी, हम जौन कमी रहा करे हमसे बतावा करा। बात तो सही है। प्रेम से बात करा करा उनसे। करी त नाई, हाँ। बोलबो करी त मान ला बोल, देखा दीदी रिसी करे हो तो गुस्सा लग जाए। हाँ, वो तो बहिन लग गई। क्यों मेहरारू तो ही होबो, अगर भैया ऐसे करिए, हाँ। तोहरो गुस्सा लागे, हाँ, हमरो गुस्सा लग जात, हम बोल जानता हूँ, यहाँ तक रच्चो, उल्टा सीधे। वो रच्चो मतलब जानते ही हो कितना स्वभाव सही है ना। अगर रच्चो यार वार हम देख लेन उनका ना, तुरंत ही हम उनका बोले लागी थे। रच्चो जहाँ यार वार देखे ना, तुरंत ही उनका चढ़ लेगी थे। वही बात ना दीदी, लेकिन हम का करी, हम तो एकदम परेशान ही। जब तू ऐस करता हुआ, हम जब करवा चौथ उठाओ तो करवा चौथ उठाए ले बहिनी, जानता हूँ, ओकरे बाद देखा के जान सही है होई जाए, दारू शराब छोड़े न दे। अच्छा। उठाए ले कर्जा दिन लेके बल्कि। वो खेत बा चलते हुए कदी रहन धई दे। अरे, एका सब करे के अरे जरूरत दे, नहीं। कहाँ से करबे? वो भले रही बहुत आए, के जान छुटिन जाए उनका दारू शराब, हाँ। भाई अगर भले हो जाए, कमाई धमाई लगी है। हाँ, ये तो बा। बहुत आए भाई। चल, अगर पैसे कमी रहे बताओ, 2-4 हजार हमहू दे दिए भाई बहिनी। बात तो सही है। का कहत हूँ? ठीक है। हाँ, और का कह सकी थी? नाही दीदी, सही है, भले आई गयो तो, अगर ना आई हो तो बतावा। ना, अरे हम तो जानत रहे बहिनी, मतलब तुहूँ भूखी रहत हो, हमको पता ही नहीं रहा ना। और सब भूखी रहत हैं, हम और सोचे तुहूँ भूखी हो। नाही दीदी, हम नाही भूखी। और हमका जानत हो 20 साल होए भूखी रहत। अच्छा। हाँ, हम बराबर रही थे। अच्छा। चलो अब ठीक है। जान लो आज ही सामान जाब ले ही। हम दो रोज से व्यवस्था कर आजे व्यवस्था करब, आजे सामान लेब। हाँ। समझल, बिहान है ही है। हाँ, हाँ, बिहान है। बिहान है, और जानता हूँ, सामान यही जान ल, सब नया नया लेके पड़े। अच्छा, ये दीदी, ये रच के पर्ची बनाए के हमरे मोबाइल पे ना, रच के व्हाट्सएप कर दो, जेंगे हमरे सामान याद रहे, हम भुला जाबे। देखा बहिनी, हमरे मोबाइल व्हाट्सएप हमरे चलावे उलावे ना है हमार, हमरे वो नहीं चलावत। अरे, कह दो। लड़कियां चलावत है। भैया, कह दो भेज दे। अरे तो वो भैया लड़के ने कह देबू तब वो भेज दें। हाँ। देखा तो तोहार लड़के इतने बड़ा बड़ा हो गए ना, बहुत सहूर बाटे। हाँ, लड़कियां ने कह दे, मंटू कह दे भाई भेज दे, लेकिन जानता हूँ उनसे न कहा, ना तो कहीं तू जाए जाए सब कहा तू भूखी रहा। हाँ, तो का भा चली और इसके राय मिल गई ना, तो ये तो आई इतना दिन से भोगत ही है। ना भोगा जिन, ओकर बात ना आइने, और तू भूखी रहा, ओकरे बाद अब जौन होए, सब समाधान होइ जाए, जानता चला, ठीक बा। हाँ। रहबे जरूर। हाँ, रहा। रहबे दीदी, लेकिन अब की तोहरे छते पे होए। हाँ, हमार बड़वार छत है, ये बाटे, देखा तुमने कितने बड़ा बा। हाँ, हाँ। वैसा अब आवत, जान तू, पूरा मेहरारुआ वहीं आए के सब रहा थी। वहीं सब रहा थी? हाँ, सब आवत ही। सजवा के बाद देखबू ना, मेला जैसे लगे, मेला। अच्छा। हाँ, पूरी मेहरारुआ आवत ही। हमरे वो था पर से देखात है। हाँ। ए ऊंचवा, जौन ऊंचवा वाला घर ना निकला, हाँ। वही पर से अगर चढ़ी तो देखात है। हाँ, देख, हमरे छत फत है ही ना, जनतो है, ये बा माटी के घर। अउ वो ना, क्यों ना तो राज ला दे, होई, मतलब, का करे आई, कब आई, हम तो टेंशन में डूबी रही थी, मैं सेजन से परेशान रही थी, कब आई। ना है जानता हूँ, वही सब मेहरारू जुटा थे, कहाँ से बड़वार हमार पक्का है, ये जानता ही हूँ ना, तो लाइट वाइट लागे रहा था, ओकरे बाद वो चंद्रमा एकदम जानला, सामने दिखात वही पेड़ ओड़ ना है नहीं। हाँ, हाँ। हाँ, कहाँ से चंद्रमा देख जात ने, चलनिया में देख जात है। अच्छा। हाँ। अरे पहले जैसे हम आओ ना, सौरे तुम से देख देख हम आपन कह लेबे। हाँ, आओ ना, वही सब रहा था ना। ए दीदी, खरीदू का है, का हो? हाँ, अभी लेनी है ना। हाँ, बड़ा नीक डिजाइनिंग है। ई तब की करवा चौथ वाला है, तब की करवा चौथ। भैया दे रहन का गिफ्ट? हाँ, अब की जानता हूँ, ऐसी तगड़ा गिफ्ट दुई तलैया वाला की मांगे है, तो ले आई है। अच्छा, अच्छा। हाँ, कमी ना आ जाता है कौनो, जानता हूँ, वो हमका गांजे रहा थे। अरे भैया। जवान कही देत ना, तो उन्हें लिया के दे रहा था ना, कौनो कमी नहीं आ जाता है, जानता हूँ। ई ना जैसे हम मानित उनका ना, वैसे हम को माना थे। बात तो सही है। जानता हूँ। का करी दीदी, हम तो परेशान हो तू परेशान जिन हो, अच्छा, परेशान जिन हो, जानू बहिनी, परेशान जिन हो, तू भूखी रहा, ओकरे बाद जानता हूँ, रच उनका जानता हूँ, मतलब अब आवत है, देखा, समझाए रहा कर। अब आई हैं। हाँ। आज तो जना 2 दिन से काम में जाता है ना, मान लो पैसे वैसे के जान मिले। देखा पति तो मतलब तब आवा करे काम में से ना, गोड़ ओड़ मीज के उनका कौनो बात जौन बतावे रहा, बतावा करा, रख, मतलब फुसलावा करा। चला ठीक बा, यही सोचब, ये अपनाओ। हाँ। काम ही हो, काम से। तब आज लिए जब भिया ना, आज हम व्यवस्था करे, अगर आज तू ना आए हो तो दीदी, तब हम कैसे करी? देखा, चाहो ई जनिया मंगाई लो ना, सुबह रोज चली जाओ, कौन दिक्कत ना है। भैया, टाइम ना मिले, जब इतना खर्चा बताओ तो एक तो निराजल में जान उपवास ही रहे के पड़े। हाँ, हाँ बहिनी, यहाँ तो निराजल रहे के पड़े, थूक तक ना ली लिख पड़ते, जब निराजल रहे के पड़े, यही कष्ट बा। अगर ये कष्ट पूर कइलू, ओकरे बाद कौन दिक्कत अरे चला, उनसे बढ़ के हमका ज्यादा कष्ट नहीं है। हाँ। माल हमरा ही लेबे, लेकिन हाँ, पति के लिए सब अपन करबे, करसन जानता ही हो, हमहू शायद वही तो करते भले हो जाए, बस हम तो यही मनावते, बस। हम भले हो जाए, जानता हूँ, ये सब कौनो बात ना है ना। दारू शराब तो सबई पियत है, लेकिन कोई ज्यादा पियत, कोई कम पियत, बस ये बात बा। देखे हुआ कैसे पियत है और कैसे हो गए एकदम टिडिया गए। हाँ, देखत है, लेकिन हमरे तो वो तो जाना बीमारी मरन, ये सब पिए में गड़बड़ कर दे अपन शरीर। अरे, का कहत है? ज्यादा पियत है ना, अब का जानी का पावत है वही दरुइया में। पता ना कौन मजा दरुइया में मिलत। जना यही कहा बहिनी, हमार मनसेधू एकदम गऊ मिले हैं, गऊ। दारू शराब कुछ ना पीते, ई सब बहुत संतुष्ट है। ई नाते उनसे हमहू भूखी रही थे। नाई, अब के हमहू उठाओ के जान भलेन हो जाए। हाँ। उठाए दे भगवान, करवा चौथ माता हमरे मनसेधू भले कई नहीं बस। और जानत हूँ, अगर उठाए लेबू, तब मतलब हर साल तो करे के पड़े। हर साल। जब तक जियब तब तक करबई। हाँ, जब तक जियो तब तक करू, ओकरे बाद हर साल उनकर उम्र बढ़ते ही रहे, हर साल बढ़त रहे, एक एक साल उनकर बढ़ते ही रहे, जै साल करबू वही साल बढ़त रहे। अच्छा। हाँ, जल्दी मरे ना ही ने। अब हम सही मर जाबे, तब वो सही जियत नहीं। अरे चुप रह तो दीदी, कुल बात जिन उठावा, भगवान करे हमार सब मनसेधू लंबी उम्र हो। हाँ, अरे वही बरे तो सब भूखी रहा थी, जानता हूँ। चलो ठीक। अच्छा ठीक बाटे, जानता हूँ, हम चलता ही, ओकरे बाद कहाँ जानता हूँ, बहुत काम बाटे, बहुत काम बाटे। अब जानता हूँ, अबे चलता ही वहाँ डिजाइन डिजाइन बनाऊ ना, जौन कलसवा रहत ना, ओमे डिजाइन डिजाइन बना, हम कुल बने बने धरे रहबे। ओकरे बाद बहुत काम बाटे। हमरो बनाई दो तो। देखा, देखा बहिनी, वहीं आऊ, वही बने के, जानता हूँ, साथ ही। चलो ठीक बा, अब्बे जा, आवे तो उनका आवत होई। और देखा संदेशा, तू अगर भूखी रहो, बताओ ना। नहीं, नहीं, हम भेजवाउब संदेशा। हाँ। अरे भेजवाउब का, हम ही चली जाब, अभी बहाना कम से कम चली जाब। हाँ, ये भी। और जानता हूँ, तहार मान, अगर पहले अबू ना, तहार पूर हो या लड़का बच्ची सब हो जाए। हाँ, 5 साल होई, ज्यादा होत बाटे। वही हम कहत हई, इस लड़कवा ना है। तब लगे वाला रहे ना। ने? चलो ठीक बा। लेकिन कौनो बात ना है ने, तू टेंशन जिन लग रहा, करवा माई के, करवा उठावा, वह का, वो नहीं, शौक द करवा माई, हमका तू उठावा। ना जानता हूँ? अरे हमका उठावा, हमार मतलब जैसे प्रार्थना स्वीकार करा। वही, वही बतिया बा। अब एक काम कर, फोन आइ बाटे, तू बात करा, हम जात हई, हाँ? चलो ठीक बा? ठीक बा, हाँ। हाँ, चलते ही बहिनी। हेलो, हाँ, हाँ, अम्मा सब ठीक है। हाँ, अम्मा, हाँ। हाँ, वो दीदी आए रहे हैं। अब तबे बतियाने तो सी। चलो ठीक बा, फोन करबे। हाँ, ठीक।